लाइट बत्ती के रोशनिया हमरे डेरिया लागे नाय, लाइट बत्ती के रोशनिया हमरे डेरिया लागे नाय। सासु आई निहुरी निहुरी, हम जानी कुकुरिया हमरे डेरिया लागे नाय, हमरे डेरिया लागे नाय। हमरे घर ही के मनवा हमरे डेरिया लागे नाय, लाइट बत्ती के रोशनिया हमरे डेरिया लागे नाय। जेठनी आई निहुरी निहुरी, हम जानी बनरिया हमरे डेरिया लागे नाय, हमरे डेरिया लागे नाय। हमरे घर ही के मनवा हमरे डेरिया लागे नाय, लाइट बत्ती के रोशनिया हमरे डेरिया लागे नाय। ननदी आई निहुरी निहुरी, हम जानी बिलरिया हमरे डेरिया लागे नाय, हमरे घर ही के मनवा हमरे डेरिया लागे नाय। दुआरा मोहरा बहारि के और हरियरा लइके आए हैं चरी, तो चली मशीनी महिया लगाए लगाए काटि लेई और भैंसिन कहिया चलाई के हौदी बान्हि देई, फिर आपन ई सेइत माछ के बनई खवाई। हाँ बहिनी, गोरू बछरू ई हौदी टाइम से ना बान्हो तो टुए टुए लगाए रहिहैं, है नहीं तो। हाँ बाबू, करावत है ई बतिया। ए भौजी, लियो तहार फोन आए है। केकर फोन आया है बिट्टी? हेलो। बाबू बोलत है हो? हाँ बाबू, नमस्ते। खुश रहा बच्ची, भगवान तुहें खुशी रखें। बाबू हो, भैया ठीक है, भौजी हमार भले हैं? हे बिटिया, सबे भले बा। ए बाबू, का भा है तुहें? तहार अवजियो नहीं सही लागत बाटे और खांसी वासी आवत बा। का भय बा बाबू तुहें? बताओ बाबू, हमार जियरा नहीं लागत बा अब। अवजिया सुन के तहार हमार जियरा बहुत छटपटात बा। बताओ बाबू, का भय तुहें? ए बच्ची, का कही, आज 15 दिन से हमार तबीयत भले नाई बा। बूढ़ पुरनिया मनई हन, तुहें देखे खरती हमार जियरा बहुत छटपटात बा। चली अउतो बच्ची, देख लेतन, जिंदगी का कौन भरोसा है बिटिया। ए बाबू, चिंता ना करो बाबू, तहार अवजिया सुन के हमार जियरा छटपटाए लाग। बिहाने आई बाबू तुहें देखे हम, बिहाने आई के पहुँचब। हाँ बिटिया, जानत रहन कि जैसे हमार बिटिया हमार आवाज सुने और सुने कि हमरे बाबूजी का तबीयत खराब बा, तुरते हमार बिटिया दौरी दौरी आए हमें देखे। हाँ बाबू, बिहान जरूर आइब हम, आई के 8 बजे पहुँचब। हाँ बिटिया, रखा फोन, दुई कौर खाना खाई के दवाई खाई ली बिटिया। हाँ, हाँ बाबू, खाना खाई के दवाई खाई लिहो, लापरवाही न किहो। बिहाने आई के पहुँचब हम तोहरे दामाद के साथे। ए भौजी, नैहरे जाए खती तो तैयार होई गयू। खेते महिया देखत हियो, सरसों पाक है, केराव पाकि गए है, आलू खोदे लायक होई गए है। और तू जाई के नैहरे महिया बैठबू, तो खेती पाती बिलाई जाए कि नहीं बिलाई जाए? ए बच्ची, खेती बारी होए और चाहे बिलाई जाए, वसे हमसे अब कौनो मतलब नहीं बा। 10 साल होई गए बियाह भए हमारे घर मा आयन, लेकिन एक दिन हमार सास, हमार मर्द और तोरे तीनों परिवार मिलके हमें नैहरे नहीं जाए दिहो। अब हमरे बूढ़ बाप का तबीयत खराब है, एक मिनट नहीं रुक सकित हम। बिहान जाब तो जाब, चाहे जवन होई जाए, खेती बारी से हमसे कौनो मतलब नहीं है। भौजी के हमरे तो कुछ ज्यादा ही हिम्मत आई गए। अब चली अम्मा से बतावे के परे, इनके पर काटे के परे, नहीं तो ये मजे मजे ही मनबढ़ हो जाते हैं। अब हमरे बाबू के कुछ ज्यादा तबीयत खराब है, खाली हमसे बतावत नहीं है। 10 साल होई गए अपने नैहरे गए नहीं, अपने बाप कहिया देखे नहीं। आज आवे ही, उनसे हम बताइब कि हमरे बाबू के बहुत जोर तबीयत खराब बा, हमें लेके चलो, हमरे बाबू का देखाए लाओ। अब तुहें ऑफिस जाए का आज कौनो जरूरत नहीं बा, हमें हमरे नैहरे लेके चलो। ए मलकिन, जैसे पतोहिया के साथे अत्याचार करत हो, परेशान करत हो, जुलुम करत हो, वैसे नाई करे के चाही। तोहरो एक ठो भगवान बिटिया देहे हे, बिहान का बियाह गौन कई के वो कहिया दूसरे के घरे पठैबू, तो जैसे अत्याचार करत हो अपने पतोहिया के सथवा, वैसे तोहरे बिटियो के सथवा तो होए। तो ई मेरे ना करो मलकिन, जैसे करनी वैसे भरनी, ई मेरे ना करो, बहुत गलत करती हो। ए जी, तू भिखारी के बिटिया है, जौन दलिद्दरे घर कई, ओका तू हमरे बिटिया के बराबरी में हियाँ लियत हो। हमरे बिटिया के बराबर ओकर तुलना ना करो। बियाह कई के आए है मोटकी हथिया, खाली अपने आए है, एक पैसा दान दहेज लइके नाहीं आए है। आ अपने बिटिया के बियाह करब, इतना बड़े घरे बियाह करब, इतना दान दहेज दई के करब कि ओकरे घर वाले चूं से पू नाहीं करिहैं। हमरे बिटिया कहिया हाथे में लेहे रहिहैं। आ ई भिखरिनी एक बिटिया आए है, खाली अपने आए है, एक पैसा दान दहेज लइके नाहीं आए है। ते का बोलब बरबराब ना मोटकी हथिया का हम। माई रे, भौजी जात ही अपने नैहरे। ई का कहत ही बिटिया? हाँ अम्मा, उनके बाबू के फोन आए रहा, बलाइन है। अच्छा, अच्छा, समधी बलाइन है। हमें तो लागत है दहेजवा के पैसवा बटुअर लेहे है, वही के मारा दिए खरती बलाइन है अपने बिटियावा का। तहार लालचपन ना जाए बूढ़ा, चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी ना जाए। तू अपने करनी कमाई पहियर भोगती हो। एक ठो बिटिया भगवान देहे है, तोहू का बियाह करेक है, लेकिन तहार लालचपन नाई जात है। वह बेचारू इतना गरीब है, कौनो मेर बियाह गौन कई के अपने बिटिया कहिया पठे देहे। जब से उनके बिटिया आए हमरे घर में, तब से हमार घर सुंगरी गए। घर से बहिरे तक सारा काम करत धरत है। ये बूढ़ा है, अबहीं तक 10 साल बियाह होई गए, लेकिन इनके दहेज कई भूत नाई उतरा अबहीं हमरे टूढ़ा का। हाँ जी, समधी जरूर दहेज दिए खरती बलाए है अपने बिटियावा का। अम्मा हो, भौजी के बाबू बीमार हैं। ऐ जाओ बच्ची, एकदम पगलिन का पगलिन रह जाबू। ऐ तबीयत खराब है, बीमार है, यही मारा तो बलाए है कि कहूँ बिहान का कुछ होए हवाई जाए, मरी मुराई जाई, तो पैसवा जोर बटोर के धरे है, तो अपने जियतवे अपने बिटियावा कहिया दे देई। तब ठीक है अम्मा, भौजियो कहिया भैया का दोनों जने कहिया पठाई दियो। आज चला जाए, एक दिन रही के फिर चला अइहैं। चलो बच्ची चलो, अंगनू बेटवा से कह देई, मलकिन कहिया लइके चला जाए नैहरे। हमार मेहररुआ तो लालची हइये है, दुष्टी है, और वह सहूर अपनी बिटिया को कहिया सिखाई देती है। आपन घर तो बर्बाद करती है बुढ़िया हमार, वैसे जाए एकर बिटिया अपन घर बर्बाद करे। कैसे हम इन्हें सब जने कहिया समझाई कि लालचपना छोड़ दियो, अपने जंगरे से मेहनत मजूरी कई के कमाओ खाओ, कौनो चीज के कमी नाई है, भगवान के देहे से सब कुछ घर में भरा है। गरीब मनई वो अपनी बिटिया के बियाह गौन कई के अपने करेजे के टुकड़ा के पठे दीन, तो का कौनो दान दहेज से कम है? ए जी, हमार बाबू बहुत बीमार है, हम्मे लइके चलो देखाए लाओ। ई नाई कही थी हम्मे छोड़ के चला आयो, खाली 1 घंटा में देखाई के लइके सथवे हम्मे चला आयो। हरामजादो नहीं कहे, तहर आवाज भी खुलेला नैहरे जाए खरती। नैहरे जाए वाई के तुम्हें कौनो जरूरत नहीं है। चुपाई मार के घरे रहो और घर के काम धंधा करो। केराव पाकी गए, सरसों पाकी गए, ये जइहे नैहरे घुड़छर्रा उड़ावे। ए जी, ऐसा ना करो, हमरे बाबू के बहुत ज्यादा तबीयत खराब, हमार बाबू बुढ़ाए गे, पुरनिया मनई है, कहरत रहे, बोली नाई पावत है। एक दाई खाली हमरे बाबू कहिया देखाए दियो जी, हमरे बाबू के अंतिम सांस चलत है, का पता हमरे बाबू कब चली बसे। एक दाई देखाए दे हमरे बाबू का जी। चाहे रो, चाहे गाओ, और चाहे वे मरे, चाहे जिए, वसे हमसे कौनो मतलब नहीं है। तुहे विश्वास है कि तुहे मटको लेके हम ससुरारी जाब? ससुरारी नाई जाब तो नाई जाब, और ना तुहे जाए कहे और ना लेके जाब हम। अरे बेटवा, काहे ना जाबो लइके? तोरे बुढ़ऊ के तबीयत खराब है, तो लइके जाही परे ना मटकी का। अरे माई, ई काव कहत हे तू? ससुरारी के हम नाव ले लियत रहेन, यो मोटकी अपने नैहरे के नाव ले लियत रही। 50 गारी ओकरे भाई बाप कहिया दियत रहो, अब आज तू खुदे कहत हू मोटकी का लइके जाओ, काहे ना लइके जाबो भैया, लइके जाए परे तुहे। खड़ी ना रहा मटका, जाओ कपड़ा उपड़ा धई के तैयार होई जाओ। अपने बेटवा कहिया हम समझाए देत हई, हमार बेटवा लइके जाए तुहे नैहरे। बहुत बहुत धन्यवाद सासू अम्मा, जौन नैहरे जाए का हमें इजाजत दे दिहु और नैहरे हमें लइके जात है ये। ई तोहार एहसान जिंदगी भर हम नाई चुकाए पाइब सासू अम्मा। बहुत बहुत धन्यवाद। ये महा धन्यवाद के का बात है दुलहिन, आखिर में वह हमार समधी हुए, हमरे घर से रिश्ता जुड़ा है। आज उनके तबीयत खराब है तो उनके हर दुख सुख महिया तो साथे खड़ा हुए के हमें सबका फर्ज है ना। आज हम उनके दुख महिया ना साथ दियब तो के उनके साथ दे? जा दुलहिन तैयार हो फटाफट, लड़का हमार तैयार होत बा, जात बा लइके। ए अम्मा, मोटकी का सहूर नाई तुहे पसंद है। मोटकी कहियो नैहरे के नाव ले लेत रही तो गरियावत रहू। आज कैसे कहत हो कि मोटकी का लइके नैहरे जाओ? तो हमरो बात कान खोल के सुनी लियो, हम ना जाब, ना जाब, ना जाब मोटकी के लइके ससुरारी तो ना जाब। ए भइया, समझे के कोशिश करो, बुढ़ऊ तहार बूढ़ पुरनिया मनई है, बीमार है, तबीयत बहुत ज्यादा खराब है, का भरोसा है कब चली बसैं। और बाबूजी तोहरे खेत कहूँ देखे है, तो जाओ दहेजवा का ई 1 लाख रुपयवा मांग लाओ, यह मौका है, नहीं चली बसिहैं तो के दे बेटवा। हे माई, बतिया तू एकदम सही कहिउ, हमरे तो ई दिमकवे महिया नाई आए। अरे तू नाई होशियार चतुर हो, लेकिन हम्मे तो पता है कि हमार बेटउआ एकदम बैल बुद्धि है। ए अम्मा, जब तू हयू हमरे बारे महिया सोचे वाली, चिंता टेंशन करे वाली, तो हम्मे सोचे बिना कौन जरूरी है? हे अम्मा, जाइत है यही लागे तैयार होई के और मोटकी का लइके अपने ससुरारी हम। ए बेटवा, और दहेज के पैसा लइके आयो, भुलायो भर ना। हे अम्मा, चिंता ना करो तू, दहेजो के पैसा है, एक्को पैसा छोड़ब ना, वका तो हम लइन के आइब। ए जी, चलो हम तैयार होई गएन। हाँ भइया, जा, वह दुलहिन तैयार होई के आइ गई। दोनों परानी आराम से जायो और जौन कहे हन बेटा, ओका ध्यान दिहो। हमार फायदा है, दहेज के सवाल रहा, तब दोनों परानी कहिया पठेन है, नाई पठई त ना, नाई त ई रूपमती जौन है, ई अपने लड़िका का पेशाब करे नाई जाए देती बिना पूछे, और ससुरारी जाए देती। ए बाबू, यतरा तहार तबीयत खराब रहा, एकदम से झुराई के काटा होई गए तहार शरीर, और तू पहिले हमसे नाई बतायो, आज तू बतायो है बाबू हमसे, तुहे देखि के तो हमार करेज सुखाई गए बाबू। हेलो नंदोई, चाय पी लियो। तोरे घरे कप नाई है? गिलास में चाय पिए का हमार आदत नाई है। का है नंदोई जी, हमरे सब गरीब आदमी हन, मेहनत मजूरी खेती किसानी कई के कमावा खावा जात है, तो हमरे सबके घरे कप नाई है, यही गिलासे में हमरे सब चाय पीन जात है। ए जी, तुहे हमरे बाप के, भाई के, भौजाई के गरीबी परेशानी नाई देखात है? जौन हमरे भाई भौजाई के जुराटा, तौन लाइन तेमहा चाय बनाए के दिहिन, पिए क होए पियो, न पिए क होए न पियो, तोहरे निहायत नाई हमार बाप भाई धन्ना सेठ है। ए बच्ची, यस ना बोलो, दमाद बाबू कहियो गिलास महिया चाय नाई पिए है, यही मारा बोलत है बच्ची, ना कहो। ए दमाद बाबू, हमरे बिटिया क अभी बचपना है, अनजान महिया तुहे इतना कुल बोल दिहिस, अपने बिटिया के तरफ से हम माफी मांगित हई। चलो कौनो बात ही नाई है, तहार बिटिया हुए तो माफ कइ दीत है। यही के मारे ससुरारी कभो आइत नाई कि हमार ससुर गरीब का गरीब दुर्भिक्षा है, ससुरारी महिया कभो इज्जत हुए नाई हमार, तो गए कौन फायदा है, यही के मारे हम आइत नाई। का है जीजा, गरीब आदमी हन, मेहनत मजूरी कई के हमरे से कोनो मेर कमावा खावा जात, उतना धन दौलत, खेती बाड़ी, रुपया पैसा तो हमरे सबके पास है नहीं, जौने लायक हमरे सब हन, जौन हमरे जुहात है, तौन लइके तहार सेवा करित है जीजा। कौनो बात नाई है साले साहेब। ए नंदरानी, जीजा कहिया बातचीत करे दे बाबूजी से, चला घरा महिया तू पानी पत्ता पी खाए। ठीक है भौजी। दमाद बाबू समधी हमरे, समधिन हमरे, सब भले हैं। चली कह दी अपनी मलकिन से कि खाना पीना बनावे के व्यवस्था करें, जने जीजा दीदी सब खाए पी लिए। लव मौका मिला बा, केउ बाय नहीं, यही लागे कह दी बुढ़ऊ टुढ़ऊ से। का है बाबू, कुछ कहा चाहित है तुहसे? का कहा चाहत हो दमाद बाबू, कहो। का है बाबूजी, अम्मा कहे रही हम्मे ई कि जात हो तो कह दियो समधी से, जौन गड़िया के 1 लाख रुपयवा हारा रहो तो दई दियो, वाह ही लइके जाई हम। अरे ई का कहत हो दमाद बाबू, गरीब आदमी हन हम, बूढ़ पुरनिया मनई मजबूर हन, तबीयत हमार खराब है, खाए क तो हमरे घर मा ठिकाना नाई है, सब परेशान है हमारे बेटवा पतुआ, अपने बिटिया कौनो मेर बियाह कई के तोहरे घरे पठाई दिहन हम। अब हम कहाँ ये उमर महिया 1 लाख रुपया कमा के लइके आई दहेजे के दी? अ दमाद बाबू, 10 साल बियाहे के होई गए। ए दमाद बाबू, काहे चहिया बहाए दिहो? तो कान खोल के सुनी लियो बाबूजी, अबहीं तो खाली चहिया बहाएन है, यही चहिया के मेरी ना तोहर बिटिया निकाल के घर के बहिरे बहाए देब कि तो कल सुबेरे तक 1 लाख रुपया के हमार व्यवस्था कइ दियो, 1 लाख रुपया लइके जाब, नहीं तोहर बिटिया यहीं छोड़ के जाब हम। ए दमाद बाबू, बिटिया नैहरे महिया तब तक नीक लागत ही, जब तक बियाह गौन नाई भय रहत तब तक। अब अपने बिटिया के बियाह गौन कइ देहे हन, ये छोड़ के जाब, टोला मोहल्ला गाँव जवार काव देखे काव कहे हम्मे। हमरे बिटिया का न निकारो घर से, हमरे बिटिया का अपने साथे लइके जायो दमाद बाबू। कौनो न कौनो मेर कई के हर वहर से हम सबेरे तक 1 लाख रुपया के व्यवस्था करबे। ए ससुर जी, जब हमें रुपया दे देबो, तो कौन जरूरी है तोहर बिटिया घर से निकारे का?